खाइब। मोट रोटी अलगे चाही, धोथी रोटी अलगे चाही, कुरकुरा रोटी अलगे चाही, तावक रोटी अलगे चाही, भिंडी, करैला, बैगन कुल भरुआ चाही ना बुढ़ंचा के। हैजवा के मुँह का जाए, हम ना बनाए के लिलाए पाइब कि बनाए बनाए देई तब ठूसैं बैठ कहिया। हम यहाँ धारक बाटी, हम चले जाब अपने नैहरे। हमार भौजी हमें बनाए के दिहैं, हमार अम्मा हमार सेवा करिहैं। कहियो नाई भई वही ये नंदी के दुइ ठो हैं, जवान जवान घूमत ही नाई, कहती के चलाओ भौजैया के सथवा कुछ मिलके कराई लेई। ना हुए भौजैया के इतना तबीयत खराब है तो कहियो एक तिरी हम ही तूर दियई। अरे बुढ़ंचा जवान ही रोज नौटंकी करे, रोज नौटंकी। 15 मिनट के तो इन्हें सब्जी चाही रोज ली लाई कहिया। या बड़के, कुछ खाना वाना बनाए रे? का खाना बनाई, का पानी बनाई, यही मरित मिटित तो बाटे हम अकेले। और के पूछत रहे कि लावे एक ठो तिरिन तूर दिए। वो बाहर घूमत है, एक जनी गंवई घूमत है, एक जनी गाँव पैंतरा काटत बाटी। जे कहे जे ते हुजे बाटे। और तुहू ले आवत चार ठो भिंडी ले आइबू, चार ठो करेला ले आइबू, चार ठो बैगन ले आइबू, आलू के सब्जी केहू के चाही, तो केहू के रसादार चाही, तो केहू के झूरई चाही, तो केहू के सूखी चाही, तो हम नहीं बनावे नहीं पाइबे। अरे तब जब 6 बजे, 6:30 बजे सोए के उठबा, तो कतना देर तक बनाइबा खाना? 12-1 नाई बज जाए, बताओ, ये जौन है बे, जकरे नाई तकरे दोहराए देहन, हमरे अबहीं करौना नाई भवा। हमरे सब देखतो नाई भिनाउ खवाए उठी जात हई, 6:30 बजे सोए के उठी त बाटे। बच्ची लोग तो केहू जनी नाई कहती के चला एक तिरिन तूर देई, एक जून हम ही बनाई लेई। अरे बच्चे लोग करन चाहे ना करन, उनका कौनो पटीदारी है? मतलब दूसरे घरे चली गई हैं, तू कहाँ चली जाबो? अरे तो जब तक रहे तब तक भूजे खाए और का करी है। अच्छा बनाओ खाना जल्दी, हम चल के मड़हल में बैठे था, हाथ गोड़ धोए के लेके आओ वहीं। अबहीं ना जाओ, अबहीं ना भिंडिया धरन बाटे जानू, होई जाए तो वही लेके जाओ। भैया बहिनी बाबू यहाँ रहब तो यहाँ हमें सब काम कराए, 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 कराए मार डरिहैं। दो ठो नंद हैं, एक ठो जेठान है, एक ठो देवरान है, लेकिन केउ नाहीं उ सबके पानी लेती हैं। सब बैठी ही आराम से। देवरान तो नैहरे गई हैं, जेठान है, वो तो हमार सासों से बेहतर हैं। चली थोड़ी अपने अम्मा हियाँ, अपने ही अम्मा ही हमार भौजी बनाए के दिया है, हम आराम से थी खाब। हमारे अम्मा ही, हमार भौजी ही, दोनों जनी खूब सेवा करी है हमार। पता नाहीं कान का भई, आज हमार बेटियावा फोनवा नाहीं करती है, अउर न फोनवा उठावती है, कहाँ चली गए? वही बिटिया, वही बिटिया, वही बिटिया, बिटिया आई जाई तिगनिया तार दे, चिंता ना करो। अरे बिटिया, बताइ देत कि बिछलाई गिर परन है, चटाई गयन है। हमार बच्चा चली आउती तो हमार सेवा बर्दाश्त खूब करती। हाँ, तो फिर तुहें कुल ना करे के रहत। बिटिया, इनका आई तार दे तिगनिया, चिंता ना करो। अच्छा, तू ना बोलो, चपर चपर बोलत है, हमें तोहार बात बहुत बेकार लागत है, जानो कि नहीं? हमारा जैसन बिटिया भगवान केहू नहीं दिहे है, जानो। हमार बिटिया तनी सोरेमन है, तनी ठीक है कि हमार इतना सेवा बर्दाश्त करत है। आ जात है, कथरी बिछौना, धरना, उठौना, बुकावा तेल, मोड़ कुल अपन झारत बान्हत है। रहु, रहु, अखिया सब कुछ देखी है। केतना तोहार बिटियावा करत रही। अगर आई जाई बिटियावा, एक तिरिन तूर देती तो बिटियावा, बिटियावा रहती। पतोहिया इतना करत, करत मरी जात है। पतोहिया कहियो नाई बुढ़ंचा नाव की हुई है कि हाँ, कहियो नाव कह दिया, हमरो जीव जुड़ाई जाए कि मने हम हूँ, हमरो बूढ़ा कहत ही, हम काम करीत है। शैतान का नाम लियो, शैतान हाजिर। अरे बेटे, आई गई तू, आई गई दादा, बैठो, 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 आओ, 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 बैठो। अम्मा नमस्ते। खुश रहो बच्चे, खुश रहो। भौजी नमस्ते। नमस्ते बच्चे, नमस्ते। का बे भौजी, अबहीं तक तू खाना बनावत ही? हाय रे मोरी मैया, अरे हम दाल, भात, सब्जी, रोटी, दुई प्रकार के रोटी और भिंडी के भरुआ, बैगन के भरुआ, करैला के भरुआ बनाई के, खवाई के, धई उठाई के, माज धोई के तब वही लगे आयन बाटे। और ये जूनी होई गए राम दे 12 बजे, तभी तू खाना वही बनावती हो। हमारे घर का यह हाल रहत है बच्चा। आज का नहीं, जब से इनके डोला से उतरी, तब से यह जौन रेघे, रेघे, रेघे बनावत ही आपन। 9 बजे, 9:30 बजे चूल्ही जलाई है, सबेरे तो बनाई है आपन 2 बजे तक खाना, संझा के जलाई है 9, 9:30 बजे, तो फिर बनाई है 12-1 बजे तक खाना। तो का करी बहिनी, हमें खाली ये कोनो खाना थोड़ी ना बनावत रहत है। हमें चौका बर्तन कई के जाई, चन्नी घारी मारा, कुल बहारी बहारी, ओकरे बाद गड़हक लगे जाई, मैं कुल काटे वाटे हैं। आज कुल नल वल सफाइन बाटे, खौहा चौकी उकी सफाइन, कपड़ा उपड़ा धोएन है, इतना कुल काम रहा। दू ठो भैंस यहीं बहारन, काछन कुल करेन, उन्हें सानी पानी कुल खवाएन पियाएन, ओकरे बाद तब फिर आएन, तब चूल्हा में लागे ना, दू ठो लड़के रहे, उन्हों चाय वाय बनाए बनाए पियाए वाय के स्कूल स्कूल भेज के यहाँ, तब वही लागे यार हम आएन हैं, तो हमें टिया बनाई लागी बना। चलो बढ़िया करती भौजी, लेकिन तुम्हें ऐसन करे नहीं चाहिए। सुबहिया उठ के खाना जल्दी से बनाए के धई दियो, अम्मा के दे दो खाए लिए, अपनो खाए पी लो, लड़कनों के खवाए पियाए के स्कूल भेज दियो, ओकरे बाद तब कुल करती हो ना सारा दिना। अब बच्ची एक बात ही रहा, तू आई गए हो तो तनी और होई गए बाटे। अब तो कुछ तू ही कह लेबो, कुछ हमहू कह लेब, जल्दी होई जाई। हाँ भौजी सही कहत हो, मने काहे ना उर होई गया है, आया ना तो जरूर कुछ काम बूत घुसकाइब। अब आई गई है तू रहो, हमार भैया बम्बई से तो आए, चली जाई भैया से मिली आई, 10 दिन वनहू खिया रही आई। जल्दी जल्दी रोटिया पोए के लाओ दे, जो बच्ची खाना खाए ले, हमहू खाए ले। अरे अम्मा, जब बच्ची एतना जून के आई हैं तो खाए पी के आई हैं, तोहरे भरोसे आई हैं। का बताई भैया बहिनी बाबू लोग, ई भौजैया हमार बोलत ही कवन मेर बाटे। जल्दी जल्दी बनाई के खवाई के सबका धई उठाई के चली आए नहा कि चल अब आराम से ती अम्मा हियाँ खाबे। भौजैया हमार कहती तो खाना ना खाए काहे हो, अब हम काहो बताई। बनाए खाए भैन, धई उठाए कहिया चौका बर्तन कई हन बाटे। अब जाई एक गोबर बहाए आई, ओकरे बाद आई फट से तैयार हो जाई, निकर जाई, जाई चली जाई नैहरे। बच्चन देखा, हमरा बाते का बुरा ना मानो, काहे से हम ओमेह मेहकर महतारी नाई होए कि अपने बिटिया घर बर्बाद करब। जानी हम ओमेह मेहकर होए कि बिटिया के दाय दबोच के डांट समझाए कहिया, ओका ओकरे घरे भेजब। अब बताओ, यह धारा के बाटी, अब चली आई बाटे, अब कौनो बात हुए जाए तो नैहरे वाले तो फट से बेचारे इल्जाम उनके ऊपर लाग जात है। अब लगाई दे हैं इनके ससुरे वाले, तो हम ऐसन कुछ नाई काम करब कि जौन हमरे ऊपर कौनो इल्जाम आवे। नाही अम्मा, हम तोहरे बाती के कौनो नाई बुरा मानित बाटे। हम तो चाहित है अम्मा कि देखो, हम ही तू ही बाटी मिलजुल के ना रहा जाई तब का करा जाई? बच्ची है तो बच्ची जनता है, पहला के आदत के मेर रहा, बनाई खाए में पाई नाई हुई, कोनो काम कई नाई पाई हुई तो दौड़ दौड़ नैहर में रहती है। अबहीं तक हम इनके बहुत करेन, बहुत करेन, हम कई पे कचाई गएन बाटे। हम यहीं गई हैं, अब चलित हम पर जाइत है, बीमार होइ जाइत बाटे। अब तू जाओ, निकल जाओ नैहरे, अब तुहू का हम चार गारी देबे कि बताओ, चली गई हमरे बिटिया जैसे देखी। ठीक है, तू बच्चा बुरा ना मानो हमरे कौनो बाती कहिया। नहीं अम्मा, हम नहीं बुरा मानब। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा रे, अरे मोरे बापाई हो, अरे दादा कहाँ मर गए, कहाँ मर गए रे बड़की? अरे दादा, अरे बाप रे दादा, हमें पानी गरमाए दे देत, हम दवाई खाई लेत, हमार बहुत तबीयत खराब है। अब नाई बचा, मर जाब रे दादा। ए बच्ची, कहाँ गए हो? अरे अम्मा, का होई गा, इतना तेज तेज चिल्लाती हो? तबीयत खराब है का? अबे हमारे बच्चा, का बताई, जवन उ दलिद्दरवा घर का आए है एक ठो, अका भगवती माई लइका चली जाए, जवन उ मोटकी है। अरे हमेर सिखावत है, बड़की के हमेर सिखावत है कि काव कहे। बड़का गई नैहरे, अब दो ठो छगड़ी हैं, दो ठो भैंस हैं, हमार तबीयत अंते खराब है। तू यह धारक बाटी चली आयु रहा। अरे बच्चा, सोचेन ना कि तू आई रही, हंसी खुशी निपटाए दिया जात, घर में कौनो नान्हा बारा होई जात, लेकिन उ मारे ईर्खा के मारे जलन के चली गई बच्ची, चली गई नैहरे। अब उ काहे महीना पहले दिखाई पड़े। अरे हमार बहिनी, अब हमार हालत इतना खराब है कि हम एक लोटा पानी नहीं ले सकत कि लइके पी ली, दवाई खाई ले। हमरे बच्चा के ऊपर कुल काम पड़ गए अकेले। हमार बच्चा कौन मेर करी है बच्चा, हम बहुत हमरे, अरे दादा, बहुत हमरे डर लागत है। अरे मोरी मैया, काव कहाय दादा। अबे अम्मा खाली चौका बर्तन कइके खाए पानी बनावे खुआ त बनाई लेई, जितना कमवा वहू करत रहन, कौनो दिक्कत परेशानी नाई रहा। लेकिन चार ठई बकरी हई, चार ठई बोकरा है, चार ठई भैंस पड़िया गाय हई, घरहू कुल घर दुआर देखे के, बताओ हम कौन में टुके हियाँ करबै? अरे बच्चा, अब का करबो? कैसा जहाँ तहाँ करबे, करो हो, खवाओ हमें। अम्मा का कही, हमें अच्छा तो नाई लागत है, सोचे ना चला वहीं रहबे, अब अपन घूमा टहरा करब, बड़की तेवराइन ओराइन हिया चला फिरा करब तो ठीक रही, डॉक्टरो बताए रहे। यही मारा हम चली आए रहे, हम कहीं ना तो कुछ आराम करब। हम सोचन दादा हियाँ रहब तो आराम आराम करे कुछ नसीब ही नहीं हुई। अपने अम्मा हियाँ चली जाब तो वहीं चाहे नसीब हुए हमें कुछ आराम करे के। तो यहाँ आए तो यहाँ ई गति बाटे, जहाँ गई डाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। बच्चा तबीयत खराब है लेकिन बहुत भूख लागे है, चल के कुछ बनाओ खाई, पेटवा में चूहा लोटत बाटे। डॉक्टर साहब कहिन है कि दवाई खाए के पहले खाए खाई है तो दवाई खायो। ठीक है अम्मा, चलित है, बनाइत बनाइत है और का करित है। अम्मा, ई चूल्हा पे इतना गर्मी में बनाइत बाटे, गैसवा भरवाई देती तो गैसवा बनाइत खाना। अरे बच्चा, पैसा कहाँ है कि गैस भराई देई? मने कलूटा कहाँ वहाँ गैस भरवाई के दे, तब खाए के बनाई के दे हैं। गरज कहे तो यही चूल्ह पे बनावा और खवावा। चूल्ह के खाना बहुत शुद्ध रहत है, बहुत बढ़िया रहत है, कौनो बर बीमारी नहीं हुआ है। काहे अम्मा, जौन पेंशनवा पावत हो, का करत हो? कहूँ खर्चा तो नहीं करत हो? अब वो भौजी में चाहे जौन खर्चा करो, हमरे में कौन खर्चा करत हो? आए गए एक ठो हमें लुगा तक नहीं देती, कुछ दे दियो, 10 ठो रुपया तक नहीं देते हो, तो का करत हो पेंशनवा? अरे बच्चा, थोड़ खर्चा रहत है। अबहीं डॉक्टर बताए रहा बड़का कहिया कि 6 महीना तक काजू, बादाम, पिस्ता खाए के है और रुपया का है, और उनके हम कुल खर्चा होइ गए। हाँ, तो बड़का के काजू, बादाम, पिस्ता कुल खवावत हो तो खवावो, तब तो नीक के बनाई तुम्हें दई देती, तू खाई लेती सुखे सुखे। बच्चा, ऐसन है ना, काउ काउ बनायो है? अम्मा, खाली रोटी बनाएन है। जाओ, हम भैंसिया लगाए नाहीं पाइब, कहि दो कि भैंसिया लगाए दिए और गरमाई दे, दूध रोटी खाई लियो, तुहू दूध रोटी खाई ले, हमहू। जाओ हमार बच्चा, काउ कही तोहैं, हाँ नहीं कहे, रहत रही बड़की दाल भात रोटी सब्जी कुल बनावत रही। अब आज हम बीमार होइ गए तो तुहैं 12 व्यंजन बनाए खवावे चाही तो खाली तो सोखा रोटी बनाए देहो बाटे। बहरवा कौन बोलत है, मरा जात है दहिजरा क पोत। हाँ अम्मा, हमहू का कुछ पता है, दाल में कुछ काला है। तो बच्चा, जब पता है तो काहे नहीं जाओ अपन घर द्वार देखो? अम्मा, कुछ कही बाटे? अरे बच्चा, कहत है रहन ना, थोड़े चाउरो बनाई लियो, थोड़े सब्जियो बनाई लियो, और ना हुआ थोड़े दलियो छोड़ दो, काहे से बिना दलिया के हमरे सरकत नाई भतवा। ऐसा नहीं ना अम्मा, चटनी बूक देइत बाटे, ये रोटी बनाई थे गरम गरम, ये खाई लियो, चौका बर्तन कइ दी थे, जाई थे हम अपने घरे। अरे बच्चा, का होइ गए? आइ गए तो तनी सहारा होइ गए कि हम चोटाइ गए रहन, तनी देह मूड़ हमार करबो, घरहू काम करबो, और बड़का गई है नैहरे तो अपन कुल चौवा चांगर देखबो, तोहरे रहे बड़ा सहारा रहा। बच्चा, का होइ गए? कौनो बात होइ गए का? नहीं अम्मा, ऐसन है ना, फोन आए बाटे अम्मा हियाँ से हमरे, तो कहत है अम्मा हमरे जानो चोटाइ गई बाटे, तो बोलाई रहा, बाबा के हमरे घटका लाग है, तो उनके मुँह में पानी छोड़े का है। अरे बच्चा, कैसे? अरे बच्चा, तब तो तुहैं जाए चाही, जाओ, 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 जाओ। जाओ, रहा तो हम इतना बनाई लेबे, खाई लेबे। जाओ बच्चा, जाओ, तू अपने घरे जाओ। अब भवानी परै जाए भैया बहिनी बाबू लोग, यही नाते हम झूठे बताई दियन कि हमरे बूढ़ा के फोन आए रहा, बूढ़ा घटका लाग बाटे। अब चलित बाटे, इतना तो अपने घरा कह दियन ना, तो हमार बूढ़ा ही मारे खुशी के हम एकदम हाथे पे लिए रही हैं।